यार, स्टेशन के पहिले चैन खींच के उतर गया ही। अब सोचत ही कौनी जाई। चलते ही रोडवा के उतरी थी आराम से। केहू आए देखा लिफ्ट उफ्ट मांग ले, नहीं तो पैदल हमें गाँड़ कट गया घरे जब तक जात जात। उतर गए आराम से हम। यार, इतना दूरी चला है पैदल यार, केहू देखाते नहीं है लौंडे, कौनो आवे तो लिफ्ट उफ्ट दे दें यार। केहू आवत है यार। ए भैया, तैं रुका हो तो, तैं रुका, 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 हे भैया, रुका, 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 रुका। यार, अगो तक लिया चलते यार भैया। बैठा। यार, कब भाई लखत यार भैया, केहू देखाते नहीं यार, पैदल हम थक गए यार। अच्छा। चला। का भा भैया? भैया, तोरे माँ घर आई हो। का घर आई है? हाँ, वो बात है। अरे यार भैया, तनिक और छोड़ दे अगवा यार। इतना दूर छोड़े, अभी मतलब संतुष्टि ना बा तोका? यार भैया, यार, अगवा बहुत बड़ा जंगल है यार, वहाँ बहुत डर लागत है यार। हाँ, तो मेरे। जा यार, कुछ ना बाटे जंगल वंगल। यार भैया, पेट्रोल के पैसा ले ले है यार। ना है पेट्रोल। यार भैया है यार। ना है। यार, वहाँ बहुत तेज गाँड़ फटत है, जान ले। फाटत है, हम का करी, हमार घर आई जा, हम यहाँ जाब कि मुँह जाब? अरे यार भैया, थोड़ी देर और छोड़ दे बस यार, अरे फिर तू चला जाए। बहुत आया है, हटा। अरे यार, ये सुनतो ना है यार, अब का करिए भैया यार, तनिक मेहनत कर दे यार। ना हो यार, माँ घर आई के वो बाटे, हम जाते घरे की। यार भैया, पेट्रोल के पैसा ले ले भाई, तो गोरे गिर गया यार, छोड़ दे यार। जा तू जा यार। यार, ये फटत है, अगवा बहुत बड़ा जंगल है यार भैया, यार का बताई यार। हम अपने घरे जाब कि जाबे, बतावा ता। चला जा भाई, अब इतना तेल लगवाता है, इतना, चला धन्यवाद, इतना लिफ्ट ले जा बहुत है यार। का बताई, हमारे गाँड़ फाटत है, अकेले जाए मुँह तक का। चल तई देखिए सीधे सीधे। चला यार, लौंडा कम से कम छोड़े तो, लेकिन तनी सा और अगवा छोड़ दे होत, हमारे गाँड़ फाटत यार, हम बगिवे देखे हमारे चौंक लेत कान क्या है। यार, मन कहता रास्ता चेंज के, लेकिन साला मेरे घर के रास्ता यार कोनो ना आया है। ये बीच में बगिया पर इतनी बड़े की यार। सारे नीम चोरो लागत है, सुनी थी यार। परदेस से आवत ही, पैसो ढेर ले यही। Oh no! चल तई देखी देत खा भाई, काहे का। अरे यार, ये बड़ा जंगल में तो हिल गया है अगवा साला, इतना बड़ा जंगल है, हमारा वह सोच सोच गया ये फाटत गया है। कैसे जाई हम? ये हम कुछ बैठा बैठा ना हो, और डर लागत हमरे। का बा भैया, बहुत हाँफत है? अरे यार, तू सब यहाँ बैठा हा? का भा? हम शहर से ना एक ही लौंडा के लिया के आए है, स्टेशन उतरा रहन। हाँ। तो हमसे लिफ्ट मांगे, हम लिया के आए, तो यहीं ओका उतार दे मोड़ वाला है। तो यहीं कहीं आवत आ, खूब पैसा ले। कहो, ए, जा। बहुत पैसा ले बा। जा, बंदूक लेके आओ। जा, जल्दी लेके आओ। आज ला लेन जाए, आज छोड़ा ना जाए होए। आज बिल्कुल छोड़ा जाए, मजा आए। हाँ। माल लेहन होए, गाड़ी से उतरा बात। अब कमाए के लौटे यहाँ। हाँ। लेके आओ तो बंदूक तो। हम जाते हैं यार, हमारा काम हो गया। लेकिन हिस्सा लगाया हमारे। हाँ, हाँ, हिस्सा लागे, कोनो टेंशन ना बा। हाँ, ना कहा अकेले अकेले हड़ा पुलिस। ठीक है, तो तोहार बराबर हिस्सा लागे, टेंशन ना है। ठीक है। हाँ, टेंशन घबराए नहीं। आ गए हो, ला पकड़, चला। ला। गोली ला, हाँ? गोलियां ना लाई। चला। गोली ना ला, हाँ? बस वो डरवाओ खातिर तो है। अरे, हमें गोलियां बाटे उतना, चलो। हाँ, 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 गोलियां भरी है यार, भरी तो है। पूरा भरी है। हाँ, चला। एकदम भरी है। हमारे कौन भरी बा यार? कौन का चला। चला। चलो, ठीक है। चला देखी। हाँ। चला हो। अरे भाई, कितना भारी जंगल। अरे राम हो। इनका सारन का यही रास्ता बनो रहा, पर्दा में बहुत सारी वाले इनका। इस जंगल में, इतना बड़ा जंगल, पहली बात चोरे से गाँड़ फाटत या हम गिर गिर परत है। चलता ही आगे देखा चाही। अरे भाई, यह जंगल देखे हमारे गाँड़ फाटत सही सही। गोरवा सारे इतना तेज काँपत है, हम कितना काँपत हो बरे। अगर यह जंगल हम पार हो गए ना, समझ ले पूरा परदेस घूम गए सारे, समझ ले। बस, हे भगवान, जय हनुमान ज्ञान गुण सागर, ये हमका पार कराए दे बस खाली। अरे, यह जंगल है, हमका पार हो गया बस। हे, रुका, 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 रुका। वाह बाटा है। आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। हाँ, जल्दी, जल्दी। ए, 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 जल्दी, जल्दी। का भैया? कहाँ से आवत हा? भैया, बाजार गए रहे। बाजार गए रहे? हाँ, बाजार गए रहे, मतलब परदेसी बैग लेके, हाँ? अरे भैया, सब्जी उब्जी लेके गए रहे बाजारे यार। अच्छा, बड़ा शौकीन है आप, जो ना सब्जी लेके गए रहे बाजार। असल में झोलवा लगिया शर्म लागत है ना। अच्छा, झोला लगिया शर्म लागत है। हाँ भैया। सही से बताओ, कहाँ से आवत हा? बाजारे से आते भैया, सही में। नहीं, झूठ बोलता है। बताओ, बताओ सीधा, कहाँ से आवत हा? भैया, बाजारे से आवत है यार। बताओ ना, बोल रहा है, मार दे गोली। दो बैग नहीं। अरे भैया, सही, सही, कसम से बाजारे से आवत है। बाजारे से आवत है? हाँ। कसम से वो बाजारे, फिर झूठ बोला। भैया, तोहार कसम भैया, बाजारे से आवत है, पारा के। कितना बताओ? ऊपर मारी, नीचे मारी, तो बताओ। बीचे में। सही से बताओ, सही से बताओ ना, मार दे, बीचे मार दे भैया, बिल्कुल। सब कसम खा के कहते हैं, पारा बाजारे से आवत है भैया, सब्जी ले जाए, कुछ ना ले जाए। सब्जी ले, हाँ? हाँ। मारे के परे का हो? हाँ, मारे के परबे करे तबे बताई। जल्दी बता, बता, जल्दी बता। रुका, रुका, तू आगे से मारा, हम पीछे से। Oh no! भैया, राय दे मारे खातिर यार। ए भैया, राय दे। मारा। मार आगे पीछे गोली तो। ए भैया, रुका, बतावत ही। भैया, बतावत ही, रुका, बतावत, बताओ, बताओ। बता। भैया, हम दिल्ली से आवत ही। दिल्ली से आवत है? हाँ। कब गए था दिल्ली हो? भैया, इतना छोट के रहे, जब ना नान के रहे ना, हाँ। तब गए रहे। आज 10 साल हो गए, 10 साल बाद आवत है भैया गाँव। 10 साल बाद तो बहुत पैसा ले हुए। कुछ ना ले भैया, कुछ ना ले। बहुत पैसा ले। जितना रुपया लो निकाल। रुका, निकाल, जल्दी निकाल। रुका, रुका, देख ले, हम चेक कर, रुका, उतारे दे। भाई, ये छोड़ लो भाई, ये। अरे भैया, कुछ ना नहीं, माँ भाई, ये जिल्ला हो। ये यार, बड़ा वजन है यार, में है माल वाल। वजन। ए भैया, भैया, दे दे। लेबे? बहुत सारा सामान है भैया। लेबे? ए भैया, भैया। आवा, आवा, आवा। Oh no! लेबे? ले, आवा, ले, ले। काहे भैया परेशान कर यार, दादा यार। ए भैया, दादा यार। ले, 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 आवा। भैया, काहे परेशान करता है यार? आवा, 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 आवा। आवा, ले, बैग लेबे? तू सब इस तरह ना मानबे। तो कैसे मान? बैग देबे कि नहीं? ए हो, मारे के पड़े, हो। ए हो। मार, मार। बस कर, बस, बस कर। Oh no! देखी सांस वो चलती है? ना चलती है। छोड़ा, आओ, चली। बैग ले ले, चला। आओ, चला। चला, भाग, चला, बैग ले ले, चला। चलो, ठीक, काम होई गया। हाँ, चलो। चला। आओ, चलो। चला, चलो। चला, भाग, चला, जा। ये सब सोचन कि इनका मार के निकर गया हो, हमार बैग लेके चला गया। हाँ, तो हल्के में लेत रहे, परदेसवा में ऐसे नहीं रहे, जिम उम करत रहे है। अब इनका हम दिखाई सब जने का, रुका तो। रुका, गोली मारे परे। गोलिये खतम होइ गया यार। खतम होइ गया? खतम होइ गई। तब कैसे होए? ओमा है? एका तो ऐसे लौंडा उठा ला रहने बाबू है। अरे जा यार, तू सब कमान चोर है, नहीं समझ में आवत। एका तो बताओ। हाँ, ले बहावा एका। एका बहावा भांसे गोड़ से काम हाँ। हाँ। ए, निरहुआ जा। अरे माँ, हे तो कड़ा ले बा, भागा। हम ना जाबे। तू ना जाबे? हाँ, हाँ। का भा? अरे वो कड़ा ले बा। कड़ा ले बा? हाँ। ता जा लौंडे, ता जा। अरे राम हो, ये तो बहुत तगड़ा यार बॉक्सर है। यही खातिर कहत रहे हम ना जाबे। जा दाएं तो। हम ना जाबे, हम ना जाबे। अब मैंने गांड फाटे लग बा। हाँ। जा जल्दी। हम ना जाबे, ना जाबे हम। जा बे, जा, जा, बहुत डर लागत है, हम ना कैसे, जाबे। कैसे शेर पाले है यार? जाबे। एक आध मौत निकल गई वो। जा, तू ही चला जा। हम चला जाए? हाँ। जा तू हो, जा देखा कितना बड़ा पहलवान है, जा देखा तो। जा तो फिर हम। अरे यार, उहू के मार देखा, वो उल्ट पड़ा। बड़ा तगड़ा लौंडा है यार, इतना तगड़ा नहीं जानत रहे। जा लौंडे, जा तो। हम ना जाबे। ना जाबे? हाँ। अरे जा, जा। अरे हम ना जाबे। अरे जा, जा, जा। अरे जा, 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 जा। ना जाबे? तू ही तो इतना मोट किया, चला जा। हाँ, ये तो ही कहा था। अरे, अरे, तो मम्मा बताई। बहुत तगड़ा लौंडा रहन यार। हाँ, यही खातिर हम ना गए, पेला जाइत हमहू। अरे, हमहू न भाग होइत, हमहू पेला जाइत। तो शुक्र मनावा भाग लीन। हाँ। हमारे बाद देखा था, गांठ वाँठ फूट गया है। फूट जाबे करे, इतना तगड़ा रहन। इतना तगड़ा रहन, अब जो ना है, ऐसा काम ना कीन जाए। हाँ। कमा खा लीन जाए, ईंटा ढो लीन जाए, चोरी ना कीन जाए कबो। हाँ, कान पकड़त ही।